सालू के उमर मेहरारू सोनार। बाबुओ मारत हन सवेरे सवेरे, दिमाग खराब ही। अब साला सूट बूट पहिन के साला हियाँ चल दी कंडी धरी। कबूतरी कहाँ जात बा हो? नाही दहेज में मांगिले फॉर्च्यूनर, साधु के हुनर। रे कबूतरी। का बाटे? कहाँ गए रहे हो? गए रहने भोले बाबा के दर्शन करे। अरे तो प्रसादवा दे। है, अबे खाली जल चढ़ाए ही, जाए के घरे पूजा करब। घरहू पूजा करबे बे? और का? अरे तो ए हटा, नहाए ना धोए, लिबिर लिबिर छुआता हा। अरे तोके का मालूम बा? सवेरे बस दुई दाईं नहा चुका है, ठीक बा? इतना निके शर्ट बुशर्ट पहन के हम निकला है, तोके लागत है चार दिन नहाना है का? देखाता है नहाए। देखात का है? ए हटा, देर होता है, बाबू बे हमरे बिगड़े लगे, हमें घरे जाए के बा। ये कबूतरी, ये कबूतरी। बोला। एक बात बताई। जल्दी बोल। भोले बाबा से का मांगे रहे जानते हो तू? हाँ। हमहिन मांगे रहे हो ना? बाटा देखाते खलगड़े से मौलिया, इनका हम मांगे जाबे। तो कवन कमी बा हमरे में, जौन कहा तो हमका ना मांगे रहो। अच्छी अच्छी लड़की गाँव मरत हिन हमरे ऊपर। देखे में ना शकल ना सूरत चलता है, बताओ अच्छी अच्छी लड़की मरत। चल हट, जाए दे हमें। बाबू प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे बिटिया, काहे इतना देर से दर्शन करे? अरे बाबू, का बताई, मंदिरिया में बड़ी भीड़ लाग रही, लाइन लाग रही दर्शन करे में, तबे लेट होइ गया हा। अरे बिटिया, ये बन गया, आज चला घरे सारा कारोबार कर लिया। अच्छा ठीक है बाबू, जाते ही फिर। का मर्दवा, का उल्ला से दिन भर काम धंधा करत रहत है? का मर्दवा, उठबार आदमी हमेशा वही काम धंधा, काम धंधा। का करी, तोहरे के ना हरदम जो ना है, हम घूमते रही गाँव में, हैं? लफंगा हो जाए एकदम। यही के नाते कहत ही मर्दवा बियाह शादी कइला। ना अपन बियाह शादी करत है या ना हमार होई देत है या। अरे कम से कम भौजी यही है राजू, जौन काम धंधा अकेले करता है, कुछ मिल बांट करत जाबा, हल्दी से होई जाए। अरे ससुर सुधर जा, गाँव के सारे लड़का कमात धमात हैं, तू हियाँ बहलई करता है, हमरो नाम डुबावता है, ससुर नहीं के तू का करबे? भैया देखा यार, अब सब कमात हैं। कहाँ कमात हैं? अरे यार, कमात मन सारे कुल जाके बहलई करत हैं। तो ये भैया, उनका ससुर का पता बाटे, हम घरे रही कितना काम संभारे रही थे, तू जानते ही यहाँ तार हमेशा हाथ बटाई थे। ससुर तो रोज के ये कहानियाँ, रोज के ये कहानियाँ। रुक, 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 रुक। अरे राजू, कहाँ? बतावत हा भाई, हमरे लाग जाए, सुई दवाई तोहन करावे पड़े, का फालतू? रोजे कहानी है, तार ससुर रोज घूमत हा जाए जाए। कहाँ घूमत है यार? कतौ उनसे संदेश मिलत है, कतौ उनसे संदेश मिलत बा, दुनिया के ससुर कचा ही करत है, हाँ? आवत घरे लौट के आवत बताई ता ससुर, आवा। आवा, तहर हम तूर तार बैठाइन देब तुमका, आवा। अरे साले, खाए खाए के ना एकदम गदहा हो चुका है। खाली आगे से ठूंसा और पीछे से निकाला। अरे सरदार, वो बात एक काम दिए थे, वो उसको भी नहीं कर पाया। खाली आगे से खाओ, पीछे से फेंको। अरे सरदार, गलती इंसाने से होत है। एक बार मौका दे उनका, का उनके गाँव सहित उठाए लेबे। अच्छा। हाँ, एक बार मौका दे बस, गलती इंसाने से होत है। अरे सरदार, एका और मारा, एका जितना तू पैसे देत है, ओका हमका दे, ओका हम डबल काम करब, घर दुआरो सही किडनैप करवा लेबे सरदार। सही कह रहे हो कालिया। अरे माई रे, जवन तू चढ़ावत बढ़ावत है ना, छूटे पाई गया, छौ छौ गोली तोरे पिछवाड़े में उतार देब का, जाने रहा तू। अरे सरदार, का मारत हम? का रुई फात गोड़ चलावत हा? एका सारे के ऐसे मारा कि ये हक मूत मारे। रुका बच्चा, दोनों जने के हम बताओ, खाली छूटे पाई एक दाएं बस। सरदार, कहते ते के हथवा के नसिया काट दीत। अरे कालिया, हथवा के नसिया ना, गड़िया के नसिया काट दे, का चाहत हा मर जाए? हेलो, हाँ, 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 काम हो जाएगा। ठीक है, ठीक है, फोटो भेज दो। ठीक है। कालिया। जी सरदार। आतिन, इधर आओ। हाँ सरदार। देख रहे हो? देख रहे। यही है टारगेट हमारा। अब की बार काम नहीं हुआ तो तुम दोनों की खैर नहीं है। सोच लो, वही होगा जी जो उसके सरदार। साथ हो रहा है। जी सरदार। हाँ। सुना तो। का हुआ बे? अब काहे छटपटा रहा है? एक दाँव गलती भगवानो से होत है। अब की मौका दे, अगर काम न होय तो बताया। कालिया। जी सरदार। कातिल। जी सरदार। क्या किया जाए? का एका सारे के मौका देबा? एक बार ग रहा, लौट आए, मौका हमका दे के देखा। कालिया, हम तो यही सोच रहे हैं कि एक बार मौका दे दो इसको, और इस बार काम नहीं हुआ ना तो सीधे इसकी गांड काट लीन जाए। सही कह रहा कालिया। जी सरदार। कालिया, खोल दो, दे दो मौका एक बार। अब की बार काम न बना तो हमार गांड कटवा दे ना, मोछ कटवा दे सरदार, मोछ। अच्छा ठीक बा, जा, काम हो जाना चाहिए, जाओ। सरदार, जात ही फिर। क्यों कालिया? जी सरदार। एक काम कर पाए कि नहीं? देखो क्या होता है, कर पाएगा कि नहीं कर पाएगा। का भैया, कहाँ जाता है? अरे भैया कह दे हमें तय। ई ससुरवा के भैंसी के ना ललात है, हाँ? का बा रे? हाँ? का बा? ओए, का बा? ए, का बा रे? भैया, वो हमका धोखा दे दी। कौन धोखा दे दी? हाँ? कौन धोखा दे दी? हाँ? कुछ बताओ क्या? ससुर पगला गया, हाँ। जा, मरा ससुर। हेलो, का रे कबूतरी? अरे तहार चोचला हम जानते बहन, देखे कैसी बतलात रहे के बता दे। हाँ ठीक, पहले तो मिल तो बतावत है। ओहो, तोहरे बाबू तोहार हाथ का तो पूरा, हम पूरा तोहार पूरा शरीर ही मांग लेब हम। आवत है, रुका बताई थे। ठीक, वो तो हम मिलत बताई तो कहा। कहो सरदार, ओका पठे यहाँ काम वाम कर पाए कि ना उ? हमें तो ना लागत बा सार काम कर पाए। कालिया, कातिल। जी सरदार। बस, आ रहे हैं। जी सरदार। जी सरदार। देखा लौट के आवत का होत है, का बतावत है। कबे सरदारवा कहाँ गा? अरे हमें मारे हम मिल जाए तो उनका जौन कुछ ना हो जानी है। कहाँ गा? कहो कातिल, सुबेरवा वाली पेलैया भुलाइ गए सरदार पेले रहन। लागत बा सरवा भुलाइ गए बाटे हम। कबे जल्लदवा, काम होइ गवा कि नाही? देखा सरदार, ई काम हमसे होइ न पाए, हम ई काम सब देही छोड़। आज के बाद ई सब काम हमें कहा ना, ना हम करबे करब। का रे जल्लाद, जो हम कह रहे थे, उस लड़की का जो फोटो दिए थे, उसको लेके आया कि नहीं? देखा सरदार, ओका हम आपन बहिन मान ली नहीं, हमसे ई काम होए होए ना। हमार जितनी पगार बनत हो, जितना काम करी, हमार फैसला कइ द्या, पगार दे द्या, हम ई करब ना काम एक्को। सरऊ नहीं के काम एक्को ना की है, पगार लेबे। नहीं। कालिया। जी सरदार। काम एक्को नहीं किया, बस पगार चाहिए। जी सरदार, पगार मांग रहा था, काम भी नहीं हुआ। ला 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 ला, ला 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 ला। देखा, फोन पे कहे रहो दोस्ती तोहरा हाथ मांगे ना? हाँ। तोका हम पूरा मांग चुका है, लावा हाथ। तोहर ज्यादा त ना होत बा? कैसन ज्यादा? ए चाचा। हाँ। देत नाई बा, देखा ई। दे दे रे। लाओ, लाओ, लाओ जल्दी से। एक और लाओ। ना देब। ए चाचा। हाँ। यार, देत नाहीं बा, देखा था। दे दे, दे दे, दोनों दे दे। देख लू ना, हमार हिम्मत। देख। हाथ मांगे करे तो का पूरे मांग ली नहीं। अरे बोरवा पाई गो तो तरजुइयो लेते हैं। बाबू मंगाए हैं बोरा तराजू, तू आया है हाथ मांगे, हमका बताता हम हाथ मांग ले। हाथ ही मांगे रहे हो तो। भैया से।